पानी पी पी गुजारा करे के पड़त बे। अक्के लड़का बा, उहे पता नहीं कहाँ गायब रहत है। का रे? अरे बाबू, बहुत परेशान होइ गए मेहरारू से अपने। का परेशान होइ गए? अरे बहुत परेशान होइ गए। तब तो कहत रहे बियाह कइ दे, अब परेशान होइ गए? नहीं बाबू। सारे तो पनिया गिराइ दे हमार। तोने तो एकदम कहीं खेते होते सावन ना तो एकदम खाऊ पीऊ का जितना देते। तब तक आ गया चापे में बाबू ऊपर गिर गया फटाफट। अरे ई मेहरारू से तो हम दुखी होइ गए बाबू बहुत। का भे? तब तो बियाह कइ दे, बियाह कइ दे, एकदम घर खन्ना है। समझाए तो हैं बेटवा भाई, शादी बियाह मत करा, अपने हाथ पैर खड़ा होइ जा, माना ना है। चला आए चपियान बाबू के यहाँ, राना लेके। घाव लग गए बाबू? घाव में लग जाई, लेके गिर गए वहीं। ये तो का, ये लिस्ट देब, घर में से मार के धकेले से। ये कैसन लिस्ट है? करवा चौथ के लिस्ट है। तो हम का करी करवा चौथ के लिस्ट है तो जे ही समझ आता, ले, लेके आओ ही, हमरे पास का ना बा, करवा चौथ के लिस्ट है। पैसा दे दे, 10,000 रुपया लागी। 10,000? हाँ। यहाँ ससुर पानी पी पी गुजारा है, तो 10,000 रुपया कहाँ से लेके आई? अरे तो पतोह ना हो। पतोह है? तब का? पतोह है तो का मतलब है? पतोह ना जो सिर्फ लगे भर जिम्मेदार है कि खेवे जिम्मेदार हम है? ए बाबू, दे दे पैसवा। का दे दी? हमरे एको रुपया ना, अब जितना मेहरारू गहना ना रहा, कुल बेच के जवनो खाई गए। गहना बेच के खाई गए? आज हमें पता चला तो तू गहना बेच के खाई गए। एको रुपया ना, अब कहाँ से लाई समनिया? देबा ना तो हमें रहे ना दे घर में। के न रहे दे? मेहरारू हमार। तोहे सास सुबेरे तोहे गरिया चार लात मारत, हम तो तोहर कह देबे ससुर हुई लायक बा। हम तो ये सोचत हई, हम तो और चढ़ाई बा, मार सारे के। हमार ससुर हुई, वही पीछा पीछा हम तोहे डंडवा की मारत। चला ठीक बा, हमार कह देबा ठीक बा ना। हम तो कैसे कह के ले ही लेबे समनिया, लेकिन सुना। हाँ? ई देखा। ई का है? ई हमसे बड़ी लिस्ट बा, देखा पहिले। दूसर मोबाइल रखे है का तुम? माई, माई देखा, हमार तो 10,000 के बिल है, तो 20,000 का हो। तो माई? तब का? अरे यार, बुढ़ौती मुँह सठिया है कि मैं कहाँ बताई ओके यार। मुँह में दाँत ना, गाड़ी में खंभा, चली तो करवा चौथ भूखे। हैं? गाल खुदाई फटी बा हमार, तो करवा चौथ रहो भूखे चली है। जाता कहाँ है, बकरिया बेच देता, ले आता समनिया। ससुर बकरिया बेचे ना, बिचार अथुआ होई, सामान वामान आई पाई। भैंसिया बेच दे एक ठे। भैंसिया बेच दे? तब का? करवा चौथ भूखे बिदा हम जाते बकरी और भैंस बेचे। अरे, हेलो, फेंका थे, तनी जा पे मिले, वो गोजिया तोहरे ना। का करिए के? अला, अला, तू ले जा, जा लेके आवा। का? ये समनिया। काका, ए काका। सामान वामान हमने लेके आए, भेजा के लेके आए। काका हो। का रे, हम कम सुनी थे का? काका हो, काका, भले लिए लेके आ जाते। कब से चिल्लाती काका हो, काका तो सुनाते ना बा राजू। गला फाड़ फाड़ जब आवत है तब ऐसे चिल्ला के बता कौन काम है, का लेके आए है काका के यहाँ? ला मिठाई खा, मिठाई ला। कैसे मिठाई खियावत है? हमरे सरकारी नौकरी लाग है। तोर? हाँ। तोरे जैसन पागल अब नहीं नौकरी लग गए। ए काका, अरे हम बहुत पढ़ा लिखा है, हमें नौकरी लाग है, और तुम्हें पागल कहा था? ये पढ़ा लिखा है? और का, 10 में 10 बार पास भए रहे। पता है, नौकरी पाई गए। और तोहे पढ़ावे लागे तो जाए के वहाँ रहरी में बैठत रहे। उठबे, देखा, बैठा पर पगले नहीं, एकदम जहाँ बैठ जाए, वहाँ उठबे न करे। ला, हम नौकरी पाए हैं, महीना के 2,500 रुपया महीना कमाई थे। 2,500? हाँ। जूता उता बनावत है का? चप्पल उप्पल सिए थे का? नहीं राजू। हाँ। उ चोली के बटन लगाई थे। जात है से ना। कहाँ जात है? अरे, एक समझा दे। जात है। ये हुक सब। अरे, ए बे, ए बे, सुन, सुन, सुन। का है भैया? तो सही नौकरिया पाए है? और का राजू, नौकरी पाए है? यार, जैसे तो बतिया है, वैसे लागत ना बा नौकरी पाए थे। एक बात बताई? का? केहू से कहबा ना ना? नहीं ना कहब। ये बात अपने काने में रखे रहा, मतलब दिमाग में रखे रहा। अच्छा। हाँ, हम नौकरी ना पाए हैं। हाँ? हाँ। अरे तो राजू देखत रहे तोरे घर खूब चहल पहल, झगड़ा झंझट होत रहा, उहे आग लगा के मारे हम खाली आए रहे हैं। अरे, तो ई की करे है? हाँ? जब से बियाह करे है, ससुर घरे बैठा है। कहत हन, "बाबू, करवा चौथ दे दे, सामान पर्ची पकड़ावत हन।" कमाए धमाए के ना है, पैसा वैसा कुल रखे रहा, उहे एहन लोग के चक्कर में कुल उठ पड़ जात है। कितनी गंदगी बा सारे। सरवा असवारी बसवारी में कुल्ला करे के बहुत फजीहत बा। का करता रे? तोहने कुल्लवा करा व्यापार कई देत है बे? काका तू? तो ये का करत है? कटिया लगावत ही काका, मछरी फंसावत ही, मछरी। मछरी फंसावत है? हाँ, मोट मोट भुट्टी। करत तो नौकरी करत रहे ना, ई मछरी मारे वाली नौकरी पाए है? ये तो नौकरिया बा हमार। ये नौकरिया बा? ये नौकरिया बा काका। रुका। अरे, सरवा छोड़ा ले, रुका। और ठीक ठाक है यार? हाँ, ठीक बा। तब ई कहिए से नौकरी, ई कौन नौकरी है? काका, ये हमार नौकरी है। वही दिन आके हमरे घरे कहा थे, हमरे वो जो चढ़ा पढ़ा के चला गया, कहा था हम नौकरी पाए है। काका, हाँ? सरकारी नौकरी तो मिल रहा है हमें। तो का आप ये कैसे गड़हिया मछरी मारत है जब सरकारी नौकरी मिली भी तो? तो है ना पता का? छुट्टी होवे के बाद आके यहाँ पे ओवर टाइम लगाई थे, संडे लगाई थे। अच्छा, संडे लगावत है। हाँ। का पढ़त है? ई का होत है? अच्छा, भुट्टी मारत है? हाँ काका। आज करवा चौथ है? आज करवा चौथ है। सरऊ नौकरी का है? हाँ? मारत का है काका? अरे माई रे। करवा चौथ में तू आया, भुट्टी खियावत है? हाँ? आज सरऊ करवा चौथ है, आज तू ये मछरी मारत है? नौकरी लाग गए? हाँ? अब ना होई काका, अब ना होई। अब ना होई? अब ना होई काका। चल ठीक बा। तुम्हारे जवानी कसम। हमरे जवानी सारे हम जवान है? हाँ? बूढ़ पुरानी आदमी है। तोरे पिछवाड़ा कसम। अरे मोरी माई, कैसन आदमी है यार। चल अच्छा ठीक बता, मछरी मार भैया, हम चलत है, हमरे कुल्ला लाग बे। कुल्ला लाग बा? तने बाहर जाए खागा, ये हमने मछरी मारत है। तोहरे हम मछरिया मारे जिम्मेदारी ले आई। तो तोहरे हाथ जिम्मेदारी हम ना ले, तू जा यहाँ से। भरबंद करवा हमार मछरियो। अरे, पता नहीं कहाँ गए, देखा तो बा नहीं घरा में, दरवाजा तो बंद बा। छुरिया, ए छुरिया, सरवा मर गया का? का बाबू? का करता है घरा में? सोई गए रहे। लिस्टिया देबे जाई हम, जल्दी साँझ हो जाई। सही में जाते हैं बाबू? ससुर वहाँ पैसा जुगाड़ के कहा थे, सही में जाते हैं बाबू? कहाँ से लाया है? कहाँ से लाया है? हाँ। अरे कहीं से ला होई, तोसे मंगावे, मंगावे से मतलब हो, कहाँ से लाया है? तो मेहरारू खुश हो जाई आज, लइका बा। यहाँ लिस्टिया देख के गाड़ फाड़ जात बा, का बताई, चला भाई। जल्दी आया। जवन मिली तवन लइका आई। ला झोलवा दे, जल्दी कर, हिम डाल दे। चल, अब लेके आवत है, कहीं जाए मत। जाम ना, जल्दी आओ। हाँ, हाँ, आई गए भैया। अरे राम राम, पैदल ही गए, पैदल ही चापे चला आवत है। लेकिन बहुत गलत करा भाई, जौन अब बाप बेटवा में लड़वाई दिया। लड़वा थोड़ी है राजू, हम तो मरवाओ चक्कर में रहे। अब समझ ला झगड़ा कई के ना, कैसो बाऊ मान है ना भाई, पता न कहाँ गए हैं बजारे, भाई लौट पइबे ना करें। अइबे करिहे, गए हैं तो अइबे करिहे। उन्हीं के इंतजार करत है। उन्हीं के? हाँ। अरे राम राम। आइए कहा बाबू। उतार रे, उतार। अरे एकदम आवत आवत गाड़ फाड़ी देखत है, इतना सामान लेके आवत है, तू नया नया लेके आवत है। खुश रहा, तय कहाँ थे कि चला है? अरे कहाँ से लौटा है तू? अरे बाजारी से कैसे करवा चौथ सामान लेके आवत है, हरी राम राम। ई करवा चौथ का सामान है? हाँ, तो को राजू, ई करवा चौथ का सामान है? ओके का देखत है, फल फल उठे कुल रख। ओ भैया, ये समनिया हो? का देखत है एमे? ये कुल लागत भैया, ये कुल ला रही है तू? नहीं राजू, हम तो चार थान सोने के हार लेके आए, पायल लेके आए, कंगन लेके आए, मांगटीका लेके आए, का लेके आए? बस, अरे, उ कुल ना लागत है, चुतिया बनावत है। चुप रहा, ससुर हमार मेहरारू 20 साल से भूखत है। ओ दादा, ई का है? ई तोरे माई मैक्सी है, राजे के। पहिरी, ओके बिदा लेके आए, साड़ी ना लेके आए, बाप रे बाप, मेहरारू खातिर मैक्सी पहिरा जात करवा चौथ पे। अरे, हम कहे ले चली, हमेशा सड़िए पहिराई थे, तो की परी मैक्सी ले आए। जानबूझ के लेके आए, के मत हाथ मत लगा। काका, हाँ। तू नए जमाने में जियत है का? नया जमाना, अब नया नया फैशन चली गया। ई का है? अरे, क्लिनिक प्लस शैम्पू देखात बा। शैम्पू है। तू तो कहा था क्लिनिक प्लस है। अरे, क्लिनिक प्लस ना है, क्लिनिक प्लस शैम्पू है ई। वो क्लिनिक प्लस। हाँ। अच्छा। बारे में लगा लगता है, का लागत है, क्लिनिक दवाई लागत है। अच्छा, बात हो गई बेटा। हाँ। ठीक है। रख यार, रख। चप्पलवा कैसे न कई जोड़ी लाए है? अरे, एक जोड़ी पैसा कम रहा, अक्के तोर मरुआ पहिर ले, अक्के तोर माई पहिर ले। तब तो वहीं पहिराया दोनों मिले के गोड़े में। पैसवा ना रहा ससुर, दे होता, कैसे पैसा लेकर ये क्या है का? का बा? का जी, ये देख के चप्पल पहनी है पैरे में? अरे भैया, पैसवा कम रहा, हम कहे लेहे चली, दोनों मिला नहीं नाराज ना होए। जा, तो पर वो मिल रही है, अब दोनों मिला मिलके। फला लाया? हाँ, फल तो लेके आया। कौन फल लाया? या नींबू लेके आया। राजू, नींबू लेके आया? हाँ। का बे, नींबू न चली? राजू, केला चला तो केला। केला, केला न चली। हमें देत रहा फला वाला, कहा दादा के ले जाए, नींबू नुकसान न करी, कहा गर्मी पड़त है, केला वाला खिएबे तो बीमार हो जाए, करवा चौथ बरत एकदम खराब चला जाई। रखा है के ये बगल, दुइ ठे लेके आए, एक अपने माई के दे, चूस ले, एक अपने मेहररुआ के। ओ दादा, ई का है? आलू है, आलू। सजो बने बनाइए का? आलू ना तो एकदम चालू है यार। चालू का है? कहे जाके लेके आवत ना गया, गाड़ फाटत रही। लेके आन बाबू तो है नक्शा पेले है। मांगत रहे पैसा दिया, गरावत लाए होई। के? तो वही। पैसा तो दे दे, आधा वही उड़ाई देता पैसा हमार। अरे ए उड़ाई काका, ना। ए काका, हे का बा? ए चुनरी है रे, रख। चुनरी है? हाँ। ओहो राजू, ई तो लागत हो पैम्पर्स हो। नाही राजू, ई लागत है ना कौनो बाबा के नगोटा है। अरे बाबा के नगोटा ना है, ई चुनरी है, ई नई नई चुनरी चली बा, देखी ट्रेंडिंग में चलत बा ई करवा चौथ पे। एके रख, तोने का पता, कहो करवा चौथ सबसे पहली बार मनावत है, बाबू यहाँ 20 साल से मनावत है, तोहर माई भूखत बे। ई का हुआ? ई मसाला है। कौन मसाला? चिकन मसाला? अरे नाही, राजेश मसाला है, सब्जी वाला, ये ससुरा के डाले बिदला है। अच्छा। हाँ। ओहो काका, ई लिपस्टिकिया हो का? हाँ, लिपस्टिक है, लिपस्टिक। और कैसे नेपके लेके आया? तो अक्के ना, दोनों मिला लगा लिया था, और का अक्के लेके आए? ओहो राजू, तो कहा नहीं रही बियाह करे तो दोनों जने काम चला ले होता। अरे यार, कैसा लड़का है, रहा दे, रहा दे। ससुर कहते नौकरी करी तय काला है, तो ससुर रहा सोना चाहिए, तोहरे पैसा, हमरे पैसा रहा। ई का करे बदला है? ई गुरिया है, ई गुरिया ने बाबा गड़िया में डलिया, चाचा अपने गड़िया में डलिया। गड़िया में डलिया। ओ राजू, माई मंगलसूत्र लिखे रही, तो गुरिया लेके आया। मंगलसूत्र? तब का? अरे गुरिया काम चल जाई। ऐसा ना हो। तोरे बाबू का टाइम खत्म हो। मरे वाला है? मरे वाला है। जब मंगलसूत्र तो आप मेहरारून के वो होता है निशानी सुहाग के। अब जब वह डालते दादा तो और कैसे रही है? राजू दादा, तू एकदम पगला गया। पगलाए ना गई, हम तोके जुगाड़ बतावत हई। हाँ, बतावा। ऐसे कह दे, अखे डाली ले तोर माई, और अखे यही बगल पलट के तोर मेहररुआ डाल ली। दूनो मिला करवा चौथ में जे, चल। पैसा कम, काम, पैसा कम, आधा आधा काम होई। तू माँ चूतिया आया। यही रख। चलो, बाप बेटवा के दो एक के साथे करवा चौथ मनाई है मेरा। के? हाँ, अक्के साथे रोटी करी है। राजू, तोरे बियाह भर, तोरे मेहररू काम चला ले, तुम का करे, दूसर शादी करे। ए रे। अरे काका। बोल बे। हाँ? सही तो बोला थी राजू। कान चला ले। एक चप्पल। शर्म लागत बे? ई कहाँ से लाया है? कतौ से उठाए लेके आया का फटी उटी? आए फेंका रहा। नाही भाई, अगरबत्ती में काम चल जाई। अरे, नलवा में फेंका रहा। नलवा में ना फेंका रहा। अभी रास्ता में बढ़िया अगरबत्ती मिल गई, अगरबत्ती खरीदे के उतर, अगर पैसा बच गया हमार, बीड़ी सुखो कह जाई। यार बाबू महाकंजूस है। हाँ। राजू। ये ले। हाँ, नाखून पालिश ई सही लाया? हाँ, ई सही ला, ई काहे के नाखून पालिश जौन बने, हाँ। ई समझ ले, ई है तो शोभा होत है। अच्छा। ऐसे दू ठे लइका है, एके ई लइका है, ललकी तोरे मेहररुआ बिदा। अच्छा। और यही वाला लइका है, यही तोरे माई बिदा, पकड़। और हे चमेलवा कहाँ लइका है? ई माचिस है चमेलवा, माचिस है, माचिस इतना फुल नहीं ला है। कुल छोड़ा तू, ई का लइका आया है? अरे ई चलनिया है, दोनों मिला इनमें से देख लेंगे, आधा तई देखे, तोर मेहररुआ देखे, आधा तोर माई देखे। दोनों मिला, अरे मेरे, अरे मेरी माई। अब तो यही अपन मनावा करवा। एकदम चूतिया बनाए दे हैं। बतावा, इतना तू लकड़ी में ना से लगता है, दे दे, दे।